का बउआ का अम्मी? हाँ, बोला। अरे पतोहिया के रच्चौ लाज शरम बा कि नाय, बताओ। हाँ, तो का करी? अरे दिन भर मोबाइल लइ ले और उहे छते पे चढ़ जाए, इंस्टाग्राम पे रील बनाए, रील बनाए। हाँ, ओका हम कई दफा हरके है कि देख पतोह ई गलत बात है, हाँ, रील तै जिन बनाओ, लेकिन उ है कुछ मतलब समझबै नाई करत। हाँ, ओका समझाए के बरोबर एकदम कउनो मतलब कउनो असरै नाई पड़त ओकरे बुद्धि में। हाँ, मान ले बुजुर्ग आदमी है, संझा सुबेरे दुकान पे जाइत है, नाश्ता खाए, गुटखा खाए, गाँव में निकलित है, जे आदमी देखा जिहिन नाय तिहिन कहे, "का हो दादा, पतोहिया तोहार बहुत अच्छा ठुमका मारत है।" हाँ, अरे हम कहत ही रचको ओका समझाए लेतै, तै समझउबे कि जान समझ जाए। हाँ। अब का करी, बहुत समझावत समझावत पतोहिया के थक गए। तब तक कहत रहा, "कइला शादी, बउआ के अम्मी, बउआ के शादी कराई दी, एक्के बेटवा रहा, मारा ओकर जिंदगी नरक में डाल दिया।" तब तो भुखना अगुआ के कहे में परा रहा, खूब लबलबान रहा, बहुत नीक घर के बा, बहुत रईस घर के बा। अब का होई गे? हम तो समझाओ समझाओ थक गए, अब छोड़ दिए समझाउबे। जो जौने मन रील बनाओ चाहे भाड़ में जाए। मतलब तहूँ अब हमइन के कोसबे, हाँ? और केका कोसी? बताओ, हम थोड़ी जानत रहे कि वैसे करे कि रील बनावे या ले है मोबाइल चलाए, हाँ? अब देख, तब इतना तो कहे कि हम जाई लड़की देखे, तो कहा तो तू जाबू, हम जाब लड़की देखे। मेहरारू लड़की नाई देखते, हम तो गई होई तो ओकरा नस नस देख के पहचान ले। हाँ, तो चली गई हो तू नस नस देख के पहचान ले। जाए दी है, तब तो हमें रोक दी है। रोक दी है। अरे जवन होबे रान होई गवा, कम से कम ओका समझाए ले, अब ना बनावे, ठीक बे। तहूँ बात बात पे मतलब झगड़ा करब एकदम तुल जात है ने। अब ओसे हाथे से ना समझाब ओका, अब ओकर डंडा ले लेब तब समझाब। मार के गोड़वा हथवा तोड़ के वही घरा में बंद कई देब। मतलब मरबे अब ओका? और का? अरे मार ओर जिन, ना जानत है, आजकल के लड़की के बे जानते ना है। अब हाँ कह देही पुलिस केस, अपने माई लगे फोन लगाई दे, कहे माई देख हमरे ससुररिया वाले हमका ऐसे ऐसे मारत हीन। पहले दिमाग मतलब कुछ लगाओ कि खाली ओका समझाओ, समझ जाए बस। ठीक बा, समझा, बात समझउबे। हाँ, तो बात समझउबे। अब जान ले बउआ ओका घोर के तो पियाई ना देब, समझावत तो चल जात हैं अच्छा महीना से। एक आध बार और समझउबे तो के जान समझ जाए और अच्छे से रहे लागे। ऐसे प्रेम से समझाओ कि पतोह, देख पतोह, तोर बाबू तो कइयो बार हरक चुका हैं, तै रील उल बनाव छोड़ दे। तोका खाए दिक्कत बा कि खाना ना मिलत बा, तेल साबुन ना मिलत बा, हाँ? बताओ, तोका का दिक्कत बा जौन तै मतलब रील बनावे में जुट गई है, हाँ? जिन सुनत कहत है, "रील वाले पतोहिया, रील वाली पतोहिया।" हमका समझ लो। तोका बार बार हरकत रहे, देखा इलाहाबादी पतोह मत लियावा, इलाहाबादी बहुत छेहराबादिन होत हैं, लेकिन तू हमार बउआ के पापा एको बात तू माना नाई। अच्छा बताओ, केहू आदमी केहू के अंदर घुस के जानत है का, ऊ आदमी कैसे आए, कैसे ना आए? जब आदमी लियाए आई घरे, ओकरे साथे रही, तबे जान पाई ना ऊ कैसे आए। हाँ? देहात के पतोह लियाई होय त भला कदरो करत, कामो धंधा करत। अब कुल काम, गाय के गोरुआरी करी, दुआर बटोरी, खाना बनाई और दिन भर उ छते पर घूमत रहे। देख, घूमत बा, ठीक बा, मान ले सिर्फ उहै ठीक बा ना, बाकी ओकर घरा वाले तगड़ा रहन, दहेजउ अच्छा दे है ना, मान ले वहाँ कुछ उल्टा सीधा हाँ, या बात आई, तू तो दहेजे में लबलबान रहा, कैला, कैला, कैला। अब दहेजवा लेके चाटा है, जा। अब अभी का, अबे कुछ दिन में ओकर सड़ियो फींचबा। बुढ़वा ऐसे काम ना करी, जानते, दहेजवा जौन मिला है ना, सब अपने बैंक में जमा करवा लियो धीरे धीरे, कि बुढ़ाए दाएं हमका तोहका काम दे। अच्छा, जब जमा करवाए लिहे तो हमसे बताया। पागल है का? बउआ के जहाँ चार दिन पुट्टिया है ना, बउआ खुदई पैसो कुल बाबू खाता में अपने जमा कई दे कि उनका दे। अच्छा ठीक बा, जब जमा कराए लिहे तब हमसे बोला, हमसे बात अब मत करिहे। जब जमा कराए लिहे तबे हम तोहसे बोलब, हम जात हई। हाँ, हाँ, जा, जा और ओका दुल्हनी के जतई समझाए दे बढ़िया से। अच्छा समझाओ। हाँ, जा समझाए दे। फटाफट रील बनाई लेई, पहिले देख लेई नीक लागत है कि नाय। सुंदर त लागत है, फटाफट 8-10 ठी रील बनाई लेई, नाहीं त बुढ़ियावा आए लागे कचर कचर करई। और बुढ़ौना ऊपर से जरबुताए दहिजरा क नाती। फिल्टर रची लगाई लेई। हाँ, केतना कुछ बोलिहीं, हम रील बनाउब छोड़ब का, बनउबइ करब। जाए ऊपर परे, जही ससुरे के बोले, जही नैहरे के बोले, हम रील त बनाउब त बनाउब, समझ ले। दुल्हनिया। हाय गेन। हाँ? का हवई? पहुँचू कचर कचर करे। रील बनावे लागे तो हरके रहे ना। का करी? देख ला बिटिया, सुधर जाए अभी से। तोर बाबू जहाँ जात हैं दुकान पर, सब दुकान पर जितना मनई रहत हैं, कहत हैं कि तोहार पतोहिया बहुत रील बनावत बाटे घूम घूम के। अच्छा, पतोहिया रील बनावत त बाबू की इज्जत चली जात, अगर तोहार बिटिया हमरे दर पर रहत रील बनावत त तोहरे बुढ़ऊ की इज्जत न जात। हमार बिटिया बनावत ना त देख, बिटिया पर जिन चढ़, बिटिया होत ना त गटैया दबाई देत, मर जात। हाँ। तो जौन रील बनावत है, अभी से समझ जो। हम बनाउब, जही कुछ भी कहा, हम बनाउब त बनाउब, जही केहू कुछ कहा, हमसे मतलब नाई ने। जही गाँव देश के बोले, हम रील बनाउब त बनाउब, समझू? अच्छा, बनाउबू? और का? रहो, तोर बाप के बोलाउब तब। हाँ, का हमरे बाप के बोलउबू? बापो बोले, बापो के नैहरो जाब, उहूँ रील बनाउब। के बोले हमका? रील बनवा चाहे उफर पारे जा। और का, जा बुढ़ौना। का हमरे बदनामी होई का तहरो बदनामी होई? तू त मारू के हमार एकदम सोर साखा धोई दी। का बदनामी होए? जब पैसा आए गच्चा गच्च त खूब ठुसै में निक लागे तोहका ने। तो तू अपन पैसा रखे रह, हमरे का कमी बारे? हाँ। अबे अगले महीनों में 10,000 देहे रहे, तब लेत बड़ा निक लगा रहा। हमार खेती बारी नाई ना, हम वही में से खाब। हमार बेटवा एक खुदे कमात है। चल बेटवा, चल। जा। चल। चलिए। लड़िका, हई लड़िका के दूध तक ए बेरा नाई पिए बाटे। पियाई दे तू ही, लड़िका दूध नाई पिए बताए। का करे के पैदा कैली हू, तब त नीक लाग रहा। तू की खाबी ना हू, खाई खाई ऐसे साँड़ यस पली रहबू। ढेर बोलबू ना त नकिया खून दे। हाँ, जा, तू आपन पहिले निहुरवा देख ले, तब हमार देख, खूनू बाद में। उनहू का हम बतावत। बुढ़ऊ का करी ही? हाँ, बाजत हूँ मोहे मोहे। जा, बड़ी आई हूँ। और काका, तोहार पतोहिया कहाँ भो? पहिले ही बताओ, हमरे पतोही से तोका का काम बा? अरे काका, तोहार पतोहिया लेकिन वीडियो एक नंबर बनावत, जान ले। तोका के बताएस बे? अरे काका, के बताएस का? या मोबाइलवा पे एकदम आवत रहत है, बराबर देखित है। मतलब गाँव में सब जान गए हमार पतोहिया रील बनवत है। अरे काका, गाँव वाले की बात करता है तू? हमारे लगत दू चार गाँव जान गए होइहीं। का बताई यार, हमार तो दिमगवा इतना तेज खराब होइ गयो बा आज ने, पूछा जिन। अरे काका, का दिमाग खराब करता? तोहार पतोह बढ़िया रील बनवत है, उही में तुहूँ सबे शामिल होइ जाए। हाँ ससुरऊ, हमार पतोह बढ़िया रील बनवत है, तुहूँ शामिल होइ जाए। आई है, तोहरे घरे खोद तोहका पता चलतई। अब जैसे या जात रहे तुहिन टोक दे, का काका, तोहार पतोहिया कहाँ गई? बहुत बढ़िया रील बनवत है, ससुर नहीं तो। यार काका, ओइसे आई का, हमहू बनाई ले रीलिया सथवा। मारब सारे एक चबाका खाई छी ना, होइ जाबा सही। हमहू आई बनाई ले, सारे नहीं तो। हम खुद ही ओसी परेशान है। आज तहूँ जान गया, कहत है दू चार गाँव जानत बे। रुक, अब हम जाबो न करब, जात रहे दुकाने पे। आज इनका हम जाई या त ये नहीं रही या त हमहीं रहबे। आज इनका हम पक्का फैसला कइ दिए रही। अरे यार काका, सही काम करता है तो उनकर फैसला करता है। तै सारे भाग पहिले, भाग। हमरे कहती जात रहे ना, हमरे कहती जाए जिन। और देख, हम जात ही आज उनका हम खुदे ही बताई थे ना, रुकी रहे तो हम बताई थे। अरे काका, चली रचिक देख ले, रीलिया बना। ना तै भाग, भाग ससुर नहीं तो। काका यार, आजकल तू बहुत गरमात है। हाँ, गरमात है काका। काका का उखाड़बे? जा भाग, काका के उखाड़ लेही। इहे रीलिया चलता है, हमहू अपने कहीं पोस्ट कराई। उतार चप्पलवा, मारब सारे कई चप्पल। पोस्ट करवाउब हम सारे, नहीं तो आज इनका हम बताई थे ने। ए बउआ क अम्मी, कहाँ गए रे? हियाँ आओ, हियाँ आओ, आज इनका बताइत हम। का हा बउआ के पापा, बहुत हकड़त ह भैंसा के नाहीं। अरे हकड़त का है, आज हमार दिमाग खराब होइ गयो बा, कुछ भी होइ सकत। पहले बोलाओ पतोहिया के। का भा, केहू कुछ कहेस का तोहका? हमका कुछ नाहीं कहे, पहले तो बोलाओ पतोहिया के, बोलाओ। पहले बतउबा त। अरे हम जात रहे दुकान पे, सारन छोटी छोटी बीता भरे के लड़किन कहत हन, "दादा, तोहार पतोहिया कहाँ गई? बहुत बढ़िया रील बनवत है।" समझ ले, हमार इतना तेज खून खौलब ना आज, हम बतावत ही, पहले तो बोलाओ आज, या तू वही रे, या त हमहिन रहबई। बोलाओ। ए दुल्हनिया, हियाँ आओ त। लियाई के आओ, लियाई के आओ, त आज इनका हम बताइत है। मारे हैं एकदम चारों कइतिये, चारों कइतिये एकदम उठा के धई दे हैं। बिना मतलब के, एनहु बुढ़ऊ होकड़त रही। का कहत हैं तोर बाबू? देख। का कहत हैं? का कहत है बुढ़ऊ? का पतोहिए, पहले ही बताओ, त वीडियो बनाए बंद करबे कि नाहीं? हम ना बंद करब। काहे ना बंद करबे? ऐसा नहीं। अरे बताओ, हमार इज्जत बा कि नाहीं कुछ गाँव में? का करी तोहार इज्जत बा त? कौन गलत काम करत ही, रीलिये त बनावत ही हम। अरे रीलिये बनावत हू है, हाँ? हम बहरे निकल नाहीं पावत ही, जहाँ जात ही वहीं का दादा तोहार पतोहिए बहुत बढ़िया रील बनावत बाटे, हाँ? का तोहका घर में सब बंद कर देत हैं, का बड़ा आई है, तू निकल नाहीं पावत है। देख ले बउआ क अम्मी ज्यादा बोलत बा, हम बोले ना। जाए, अब एक डंडा हम ले आवत। हम बोले नाहीं चाहत ही, समझ ले बस मेहरारू के। अरे हे बउआ क अम्मी, रहा डंडा त जिन लियाओ, हियाँ आओ, हियाँ आओ, जान दे वहाँ बात बात में मार देबे एक आध बेड़ा, मार जिन। अब का करी एका, तू ही बतावा। देख, पहले ऐसी का पूछ। करबू का? देख ला, देख ला, मतलब हम बोलत ही कौनो इज्जत ही नाहीं बे। बुढ़ऊ के लगे खटिया पर, अब रहे लायक ना है, जाए तो जो निकल। हम ना जाबे। जो। रुक बउआ क मम्मी, बउआ क मम्मी रुक। पहले ऐसी पूछ, वीडियो बनाउब बंद करे कि नाहीं? तै वीडियो बनाउब बंद करबे कि ना? हम ना बंद करब, कहे तो ना बंद करब। मतलब ना बंद करबे? नहीं। बउआ क अम्मी, एकर सामान निकाल, एकर कह जा हियाँ से। अब ये घर नैहरे से हमार बापऊ आए जहीं, तबो हम वीडियो बनाउब ना छोड़ब। सुन। बउआ क अम्मी, इनका निकालते पहले घरे से, हम देख लेबे, पुलिस कचहरी जो ना देख लेब, निकालते, निकाल घरे, निकाल। आज कैसे निकाल देबा? हमार घर ना होई का? हम घर होए, हम ना जाने। वीडियो बनउबे त हियाँ ना रह पउबे, निकल के लियाई है, तोहार अपने बेटवा के लियाई के हबड़ाई है। हाँ। ऐसे कैसे भगाई देबा? हमार बेटवा बाहर कमात है, हाँ, तोरी नाहीं है, हमार बेइज्जती नाहीं करावत है। अच्छा। हाँ। चल निकल तई, आवे, आवे सामान पहले लेके आवे दे, निकालवावत ही हम। सामान वामान मत लेके आऊ, कहि देत ही। लियही, लियही, रुका रहा, हम निकालत ही ना, देखी त कैसे नाहीं जात हो तू। हाँ, अपने मन के करबू, बतावा ले। बुढ़वा कौनो इज्जत नाहीं बाटे, बतावत ही कि हमार क्रेडिट खराब होत बाटे, जहाँ जात ही, समझ ले, अगर हमार बिटिया होत ने, हम ओका बहुत मार मार दी, समझ ले। तोहार बिटिया होते छत पे चढ़ के रील बनौते, तबो तू ना बोलता। हम अपने बिटिया कैसे ना करे देत? हाँ। हाँ। देखाते बा नाहीं ना, तब हियाँ से हाँ, देखात बाटे। ले, तोर सामान आइ, चल निकल दे। हम ना लेबै, जानू कि नाहीं, हम ना जाब। कैसे ना जाबे रे, जो। हाँ, निकाल, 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 निकाल। हम ना जाब। जो। निकाल, जो, घर से जो। नाहीं, हम अपने घर में रहब, हम ना जाबै, कह देत ही ना। अगर हियाँ रहबे, सही वीडियो ना बनाए देबै। हाँ। हाँ। कायदे से रहो, जौन तोके घटे बढ़े सब आन के देब हम। हाँ। देबू ने? हाँ, हाँ, देब। सब देई। हमका हर महीने में 20,000 रुपये चाहे। हाँ, देब, हमार बेटवा कमात है, आपको कहीं नहीं पैसा। 5,000 हमरे मेकअप के चाहे, और का कहत हिन 10,000 खर्चा हमार। अरे, तब 20,000 ले ले अपने बेटवा के, लेकिन बेइज्जती जिन कराओ बस तई। ठीक बा। ठीक बा ना? आज के बाद से रील न बनाओ। हाँ, जा। जाए दे मम्मी। मम्मी जिन भगावा हमके। हाँ, आजू से ना, चल, चल। हाँ, बात माना। कहूँ ओरहन ना मिले चाहे। ठीक बा। चल, ठीक है। आ जौन वीडियो बनाए सब डिलीट कर दे, जा घरे में जा। का भगवान कमी दिहे हन रे? अच्छा, ठीक बा। हम सोचत रहे हम बैठे, हम कमाए, तू सब दुनो परानी बैठे बैठे खाता। नाही, हमें बेइज्जती वाली हम कमाई ना खाब। जा, हाँ, जा लेके जाए दे, तोहार सबके उहई हाल बा, खट खट के खा। हाँ, हम खट के खाए लेबै, जा। खट के खाए ले, लेकिन इतने चार जने के बेइज्जती ना सहब। समझ ले, पतोह पड़ गई ना, समझ गई ना अच्छे से, ना दाज इनका हम, ये ते नहीं रहती ना, ये थमाइन रही आज। जा दा, भरक दिया, अब ना बनाए। हाँ, अब नजर रखे, वीडियो बनावे ना पावे। चा, हम जाते दुकाने पर, हाँ? हाँ, जा।